हाँ, अप्पा। बताओ भैया। हमें फसलैया में सब लाए के बजाए दीन। अब कहेन ना भैया, ना जाओ, तब तू माने ना, ये अपने मन के रहे हो। हियाँ हमें बताए लाए रहा कि होटल में खवाए भी, हमें तालाब रखवावत हैं। जब से यार हम बीजा काम करे लागेन, जब से परेशान होइ गएन, फोन के ऊपर फोन आवत है और हम बीजा दई दीत है, जात हैं, फंसी जात हैं। केउ छगड़ी चरावत हैं, केउ मुर्गी चरावत हैं, केउ ताले में काम करत हैं, मछरी रखावत हैं, लेकिन हम ताप नाई पाइत है। या फिर फोन आइगा। हेलो, हाँ भैया, बीजा मिलत है? कितना रुपया? 2 लाख रुपये लगेंगे वही। अब उसमें से तो कम करने का चांस नहीं है, लेकिन अब कम दे देना, 2-4 रुपये कम दे देना। हाँ, अब भैया, अगर लेना हो तो ठीक है, 2-4 रुपये से ज़्यादा हम कम नहीं कर पाएंगे, आगे हमें देना रहता है। और क्या, अब मंजूर हो तो आ जाइए फिर। हाँ, हाँ, वही पुराने वाले अड्डे पे हैं, बाग में हैं, मिलेंगे। चलिए ठीक है, आइए। या दूसरका मोबाइलिया बाजे लाग यार, कचाई गए हम, कितना इनका बीजा दी। हेलो, हाँ जी, लुधियाना से बोल रहे हैं? हाँ, हाँ, बीजा वाले बोल रहे हैं। कितने का बीजा? कहाँ जाना है? सऊदी? अच्छा, वही आपका लग जाएगा, 1.5 लाख रुपए लगेंगे। हाँ, कम दे देना, उसमें से 2-4 रुपये कम दे देना। कब तक जाना है? 2-3 दिन के अंदर? हाँ, तो हो जाएगा, वहाँ पर हमारा बंदा है, करवा देगा, कोई दिक्कत है नहीं। चलिए ठीक है, आइए, हाँ मिलिए। हाँ, वही पुराने अड्डे पे बाग में है। ठीक, ठीक। हैं, कचाई जाइत है यार, परेशान होइ जाइत है, लेकिन अब का करी, हमहू के यहाँ पैसा कमाए से मतलब है। बेच दीत है, अपन जात है, फंसाई चाहे जौन करे, हम तो पैसा ऐंठ लीत है, ओकरे बाद में यहाँ आगे हमहू बच जाइत है, कह दीत है, शेख जाने का करे के हमें। चलो ठीक है, और का। कहाँ बलाइन, यही बगियो में बलाइन न हा, देखाते न है कहाँ है। हमें कहिन यही बगियो में आओ। अरे आ जाओ, आ जाओ, कहाँ बीजा? वाह हुआ, वाह हुआ है, चलो, चलो, चलो। हाँ बाबू, बीजा खातिर कहन ना, आपसे फोनवा करे रहन। तुमने ही फोन किया था? हाँ, बीजा चाहत रहा। तो कहाँ वो, रुक जाओ, 1 मिनट, 1 मिनट। हाँ, जी, जी, जी। अरे हाँ, बीजा, अरे रुको यार। हाँ, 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 बीजा मिल जाएगा। अरे बस वही जो पैसा बताए थे, बस वही रहेगा। हाँ, तो बीजा कहन आपसे। फिर दूसरके पाएंगे कोनो। अरे हमार सुन लिया जाए। अरे रुको यार, 1 मिनट, हियाँ अबे 2 लाख पे हमार काम खतम होइ जाई। रुको 1 मिनट, अब तू तो है ही है। हाँ सर, हाँ, वो जो मैंने बीजा दिया था ना, हाँ, हाँ, उसका फाइनल कर देना, पहुँच गया है वो। हाँ, वो बंदा पहुँच गया, उसको काम दिखा देना। हाँ, खाना वाना का देख लेना वो। हाँ, कंपनी के तरफ से हमने बता दिया था, रहेगा सब। चलिए, ठीक है। सुन लिया जाए। हाँ, हाँ, बोलो, बोलो। बीजा कहा करा तो दे दिया जात, हम बहुत गरीब आदमी है, खाए के ना है हमरे, दे दिया जात तो हम चला जाइत कमाए ली। दे देंगे, दे देंगे। हाँ, तुम वो सऊदी जाना है ना तुम्हें? हाँ, सऊदी जाना। तो पैसा वैसा तो बता दिए थे हम, हाँ, फोन पे। 2 लाख रुपये। अच्छा रुको, 1 मिनट रुक जाओ। अरे हमार सुन लिया जाए तब फोन उठावा जाए। अरे अब बहुत बड़ा नुकसान हो जाए यार। अरे हमार सुन लिया जाए और दे दिया जाए हमें तो बतवावा जाए आप। अरे रुको यार, 5 मिनट रुक जाओ, बस बात करी थे, रुक जाओ। जी, जी। हाँ, वो जो उस बंदे को भेजा था ना, उसे 5 स्टार में खाना रहेगा उसका, उसके बाद में रहने का सब व्यवस्था रहेगा। हाँ, और फिर कपड़ा वपड़ा धुलना ना पड़े उसे, मतलब हम बता दिए थे कि मतलब कुछ नहीं करना है तुम्हें। हाँ, हाँ, नौकरानी है ना, हम बताए थे कि वो रहेंगी वहाँ पे, बाई रहेंगी, वो काम करेंगी, तुम्हारा कपड़ा धो देंगी। और बाबू, सुन लिया जाए बाबू। तुका जाए का यार कि नाहीं जाए का यार, तू वही परेशान। जाए का बाबू। तब खड़ा रहा वैसे। हैं? आई जाते हैं यार, पता नहीं कहाँ से। चलिए ठीक है, अभी हम बाद में बात करते हैं। एक क्लाइंट है, उससे हम बात कर ले थोड़ा वो। ठीक, ठीक, बहुत गरीब दिख रहा है, थोड़ा मदद कर दे उसका। चलिए ठीक है। हम। हाँ, अब बताइए आप। तो काम वाम का करे दे, काम वाम? देखिए, वहाँ पर हमारा एक आदमी है। वो तुम्हें वहाँ पे जब तुम जाओगे ना, तो वो काम तुम्हें समझा देगा कैसे क्या करना है, और तुम्हें खाना, रहना, सब कुछ कंपनी देखेगी। उसके बाद में जो रहेगा काम, वो हमारा आदमी वहाँ पे समझा देगा। ठीक है? बढ़िया पैसा कौड़ी मिली? अरे, सब पैसा वैसे का टेंशन आप मत लो। तो 2 लाख रुपया पूरे ले लिया जाए कि कुछ कम ले लिया जाए साहब? बहुत गरीब घर का है। अरे, अब 2 लाख रुपए में क्या, हमारा कुछ बचता ही नहीं है। अरे, कुछ कम ले लिया जाए, ले लिया जाए कम, बहुत गरीब घर का है, माना नहीं जाते, मान जावा जाए, 2 लाख रुपया से कम नहीं लिया जाए। रुको यार, फोन आइ गए हमार। रोवत हो यहाँ, वीजा लिए आए कि हुआँ यार आलू सब्जी खरीदे आए हो? अरे, हमार सुन लिया जाए तब फोन उठावा जाए। तो 2 लाख रुपया में का तो कम तो कम ही वीजा दे देबे यार। 2 लाख रुपया में यहाँ लोहबान हम ना सुलगत है, जौन जमाना आइ गए। हाँ सर, हाँ, वही एक क्लाइंट आया था, वो यार रो रहा है यार, हैं? कह रहा है कि वो 2 लाख रुपये कुछ कम ले लीजिए, तो हो नहीं पाएगा ना, तो कैसे एडजस्ट करना है? वीजा न लेक हो तो इन्हें ऐस मारी थी कि का कहे, लेकिन हमारा गर्ज पड़ा है, नहीं तो। का कहत हो? कुछ नहीं साहब, कुछ नहीं, कुछ नहीं कहे। कुछ तो बतवात रही। कुछ ना है, कहा 2 लाख रुपया से कम थोड़े ले लिया जाए, मेरे ना है, गरीब मनई है। तो साहब भेज दिया जाए, आज ही भेज दिया जाए, प्लीज साहब, प्लीज, प्लीज बाबू भेज दिया जाए, हम बहुत गरीब मनई। अरे उठो यार। प्लीज, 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 अरे आज ही भेज दिया जाए, आज ही। अरे भेज दिया यार, उठो तो बताई हम, उठो। भेज दिया जाए ना। देखो, एक बात बताई दी, अब जमाना ना है रोवे गावे वाला, लेकिन अब इतना हम कह सके थे कि 2 लाख में यहाँ अपन तो कम दे दो यार, 400-500 रुपया कम दे दो, और इससे ज्यादा हम ना तो हम पहुँच जाब तब पैसवा दिए हुआँ। ई तो कोनो बतिये नहीं हुआ यार, ये बात नहीं हुआ, कोई बात नहीं हुआ। इसमें से अब हम जिम्मेदारी थोड़ी ना, अब नहीं जिम्मेदारी हम ले पाएंगे। तो ठीक है, तो ले लिया जाए, लेकिन भेज दिया जाए, हम एक देखो, हम तुम्हें पर्सनालिटी दे रहे हैं यार, वहाँ पे जाओगे, मेरा क्लाइंट रहेगा, वो तुम्हें समझा देगा सब काम जो रहेगा, और तुम्हें फाइव स्टार में खाना रहेगा। और लेटना सोना जो रहेगा वो सब तो, जो वहाँ पे रहेगी नौकरानी वो सब देखेगी तुम्हारा, मतलब लेटरिन बाथरूम से जाने तक वो सब देखेगी तुम्हारा। तो कहिया भेजा जाए? अब पैसा तुम अभी दे दो, उसके बाद में हम तुम्हारा वीजा मंगवा लेते हैं, मुश्किल से 2 घंटा लगेगा। पैसा जमा करवा दो बस। तो ही लगे पैसा ले लिया जाए, कुल ले लिया जाए? आप फोन पे कर सकते हो, किसी से करवा दो या तो फिर। मैं फोन पे कराए दी थे साहब, लेकिन हमें आज ही भेज दिया जाए। बिल्कुल, बिल्कुल भेज दीजिए। चलिए ठीक है, जाओ फिर हमें पैसा भिजवाओ, फिर करवा रहे हैं। ठीक, समझे। ठीक। अभी यार पैसा नहीं दिया यार, वो बोल रहा था पैसा फोन पे करवा रहा हूँ, अभी फोन आया नहीं पैसा उसका। अरे पैसा तो आ गया यार, लेकिन 1,95,000, 5,000 कम कर दिया, मतलब 500 रुपये बोला था कम, 5,000 कम कर दिया। चलो क्या करना है यार, गरीब है यार, पैर पकड़ रहा था, चलो ठीक है, कर रहे हैं और क्या, करवा देंगे। हाँ। अच्छा, वीजा भी उसका आ गया, बुला लेते हैं उसे। हेलो, तुम्हारा वीजा आ गया, आ जाओ यहाँ पर वीजा ले लो, आओ। हाँ हाँ, वहीं जहाँ मिले थे ना, वहीं पर आ जाओ। चलो ठीक है, आ जाओ। चलो देखी, वीजा कहा था आए गए, शायद वहीं बुलाई ना, चलो वहीं चली। ओ, हाँ। वीजा वाला, हाँ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। हाँ बाबू। तुम्हारा वीजा रेडी हो गया है। हाँ। और उसके बाद में ये तुम्हें एक बैग मिला है कंपनी की तरफ से। हाँ। इसमें यूनिफॉर्म है और तुम्हारा इसमें वीजा है और मेरे क्लाइंट का इसमें एड्रेस है। हाँ। तुम जाओगे ना वहाँ पे, हाँ। तो तुम्हें वो वहाँ पे एयरपोर्ट पे मिल जाएगा और तुम्हें अपने साथ लेकर जाएगा, जो काम होता है वो तुम्हें समझा देगा। ठीक? कोई चीज़ का टेंशन मत लेना। नहीं, नहीं, टेंशन कोई दिक्कत होगा तो हमें याद करना, ठीक है? हाँ, हाँ। चलिए, फोन नंबर दे दिया जाए अपन। फोन नंबर हमारे उसमें लिखा हुआ है ना, अंदर इसमें हम रख दिए हैं। अच्छा। ठीक? तो खोल कर देख तो सकी थे कि नहीं? नहीं, नहीं, ये खोलने वाली चीज़ थोड़ी ना है, यहाँ पर नहीं खोलना है, ये तुम लेकर जाओ, नहीं कोई अभी देख लेगा, दिक्कत होगा ना। तो लेके जाइए। ये सब प्राइवेसी रहती है। लेके जाइए साहब। हाँ, ये लेकर जा सकते हो तुम, फोन करना, कोई दिक्कत होगा, हमारा नंबर है उसमें। ठीक? ठीक। मेरा क्लाइंट मिलेगा उधर। तो कै बजे ट्रेन वो है? हाँ, जा दिया। अब उसमें सब एड्रेस तुम्हारे वीजा पासपोर्ट में सब लिखा हुआ है, है ना? ठीक है। चलो निकलो अब, मुझे दूसरे, चलो ठीक है, नमस्ते, नमस्ते, जाओ। हम तो जाई थे दुबई, हम तो जाई थे दुबई, वाह, हम तो जाई थे दुबई, हम तो जाई थे दुबई। का यार शेख साहब, कोनो आदमी नहीं भेजत हैं यहाँ, मारा रही यहाँ इंडिया से यहाँ आए ना IT sector में काम करे, मछली रखवावत हैं हमें। दुबई ना आए भैया कब्बो कोई, कान पकड़ ले हो, यहाँ के सब सिस्टम अलग है। एकदम मारिन बर्बाद कर दीन जिंदगी। यहाँ मछली रखाई थे रोज दिन भर हम, खाना वाना मिलते नहीं सही टाइम पर, एकदम बर्बाद हो गए। भगवान से हम मरा जाए इधर। इतना बझाए दीन हैं दुबई वाले शेख, का बताई, हम परेशान हैं। हे! हे! इतना नियम बताए हैं भैया यहाँ दुबई शेख के, कहते हैं एक्को मछली अगर मरा मिल गए तो तहार नौकरी खत्म हो जाए, तुमका यहाँ जाए के ना है पूरा जिंदगी भर यहीं रहे के। बताओ कौन मेर के काम हुई? ये मेर जिम्मेदारी, बगुला रखाओ और तलबुड्डी रखाओ और मनई रखाओ, यहाँ जानवर ना हल पावे कोनो दाल मइहन, कौन मेर काम हुई यार यहाँ? ओए वर्कर, तुम इधर को आती, तुम इधर को आती। का होई गए शेख साहब? आज से तुम्हारा छुट्टी होती। हाँ, छुट्टी? वो या दूसरा आए गए? दूसरा वर्कर आती इधर। अच्छा। काम करने को। तो हम कहाँ जाएं? इंडिया जाना है हमको अब? हाँ, तुम इंडिया जा सकते हो। तुम्हारा वीज़ा और पासपोर्ट तुम्हारा अभी मिल जाएगा। जी। और पैसे मिल जाएंगे, टिकट भी मिल जाएगा, ठीक है? ठीक, ठीक। तुम जाने की तैयारी करो। ठीक, ठीक। तुम जा सकते हो इधर से। ठीक। अभी मैं जिस वर्कर को भेजती, उसको जाकर देखती, वो जाकर उस वर्कर से मिल जाती। मैं भी जाकर देखती उसको। और भैया? ठीक है भैया, कहाँ जात हो? तू इंडिया को का? हाँ, इंडिया को ही, अपना हुआ इंडिया है। हाँ बाबू, आन ना यहाँ बिजनेस करे। वीजा उजा लेहन ना, बिजनेस करे आन ना। तब? तू कौन काम करत है? हम तो भैया है, आन ना IT sector से काम करे यहाँ, वीजा वल हबीबी, वल हबीबी, तुम दोनों आपस में क्या ये कौन है? कुछ नहीं, कुछ नहीं बात करती वैसे। क्या बात करती तुम दोनों? वैसे, वैसे, वैसे। वैसे क्या बात? जाती, तुम कौन हो? तुम इधर से जाती। तुम कौन हो? तुम कौन हो? मैं यहाँ का शेख। अच्छा, तो नमस्ते शेख। हम ही आए हैं इंडिया से काम करे। चला, चला, इधर काम दिखाती तू। तुम इंडिया से आती? हाँ साहब। जो वीजा दिया था मैंने, हाँ। उसी से तो आती। हाँ। इधर आ, तुझको काम दिखा। क्या काम? मेरा काम कहाँ है? अभी चलो, उधर काम दिखाती। चलो, चलो। ये कहाँ लेके जाता साहब? यही तो काम है। यही काम करना पड़ता मुझे? यही काम करना पड़ेगा। चलो। ये यहाँ का तालाब होती। हाँ। इसमें मछली होती। हाँ। उसको तुम देखती। हाँ। बस इतना ही काम तुम्हारा होती। एक भी मच्छी मरती, हाँ। तुम्हारी जान जाती। मेरी और जान? तुम इंडिया कभी नहीं जाती। मेरा जान ले लोगे? अगर तुम यहाँ नहीं तालाब देखती तो तुम्हारी जान जाती, एक भी मच्छी मरती। साहब, यह काम देख रही कर रहा तुम्हें। अब वो तो तुम अपने उससे पूछती। किससे? जिसके पास वीजा भेजा गया। वो तो वो कहीं ना कि फाइव स्टार होटल में खाना मिली, सोए मिली, कुछ कमो ना कर, यहाँ तालाब रखाव दे दी। वो मैं नहीं जानती। तुम यही काम करती? हाँ साहब, करती, क्या करती? अब इधर मैं फंस गया, अब का करूँ, करब? यहीं रह, अब का करब? अब वो तो मैं नहीं जानती। अब तुम्हारा वीजा पासपोर्ट मेरे पास आती, तुम यही काम करती। करही के परी साहब, का करी, फंस गए ना अभी यहाँ एक। अब मैं यहाँ से जाती, तुम यहाँ तालाब रखाती। अरे तो मर गया ना, मैं कहाँ फंसाए दीन। माँ बप्पा कहत रहे ना जाओ कमाए, यहीं रहो, खाओ पियो, हम दी थे पैसा। अपने बप्पा के लगे फोन लगाई। बप्पा हमार। हेलो, हाँ अप्पा। बताओ भैया। अब मैं फंस गई, मैं सब लाए के बजाए दीन। तब कहे ना भैया ना जाओ, तब तुम माने ना, ये अपने मन के रहे हो। यहाँ मैं बताए लाए रहा कि होटल में खवाए भी, हमें तालाब रखवावत हैं। तालाब रखवावत हैं, ई कौन हाँ। यार? कहत हैं तार जनवा ले लिया भाई, सब कहत हैं। हाँ, ई बात है। हाँ। तब हम जाब कलिए मिलबे उनसे। हमार कहत हैं जनवा ले लिया, मछरिए मर जाइए, तो मछरिए घूमत ही कहत ही मर जाइए तलवा में की, तो जनवा ले लिया पप्पा। मछरी रखावे के लिए बैठाए दी हुआ। हाँ, और खनवो ना दीन अभी, खनवो भूख बहुत जोर लागा। कई दिन होइगा, कई दिन होइगा? अभी आज खाना ना दीन, भूखे हन। हाँ। का समझाएं ससुरो, माने नाई, तू अपने अम्मो कहा नाई माने हो, हमरो कहा नाई माने हो। हाँ, तो पप्पा, मैं कोनो में बुलाए लो घरे, ना मर जाबे ही। का करी भैया, अब तो अपने हाथ से निकल गए हो है अब। कहीं हमें बुलाए लो पप्पा, बुलाए लो। नियम जानते हो कौन मेर है, वहाँ वाले चाहिए तब अइबो भैया, का करी अब हम ये छटपटाए तो वही हमरे। तब वो पप्पा चला जाओ, जहाँ भी जगह दीन ना देखो, बताए दियो भैया, ना। सुबेर होई दियो, हम जाए के मिली थन उनसे। जौन रुपया पैसा लागी, जोर लगाई बा अपन, का करी, अब मजबूर हन भैया, तू अपने मन के होइ गयो। हाँ, बप्पा। हाँ, कहेन कि चला ना जाओ, हियें रहो, कमाओ थोरे, कमाओ थोरे खाओ, नून रोटी खाओ, अपने देश में रहो, लेकिन माने नाई तू। तब ठीक है बप्पा, कलिहाँ जाके देख लियो, हम तौलिक देखी तो तौलिक रखाई तो का करब, खनो नाई दीनी, मर जाब हम, वैसे कहा था हम जानवा ले लिया भैया, धमकी दिया था हम। पानी वानी पी लिया करो भैया, तालाबो में नहीं तो नजदीके हुए नल वल तो का करबो, हुआँ तो जनते हो दूर दूर पानी नहीं मिलत है। ठीक है, पर रखी तब। ठीक है, रखो भैया। हाँ, तो संझा फिर लगाए लिहो। हाँ, पर हाँ, हम जाए मिलबे उनसे। नमस्ते।